अभी बियाह ना होई झगड़ुआ, ई बियाह ना होई। सही कहत है बाबू, ई कुल में खाली आग लगावे चाहत बा, कुल में बर्बाद करे चाहत बा, बियाह ना होई। का रे पूनमवा के माई, 10,000 रुपया कोचिंग के जमा करे के बाटे पूनम के, कहाँ से व्यवस्था होई? इहे त हमहू सोचत हई, बिटिया जात बाटे, ओकर कोचिंग के फीस लाग बा, तुहू खाए नहाए घरे मस्त बाटा, कतौ से केहू से मांग जांच लेता तब ओके दे देता। का बिटिया? जात ही तैयारी करे। तैयारी करे जात हऊ? अबे बिटिया, दुइये दिन तोहई आए भा, फिर तनी जल्दी तू चली जात हऊ। माई, दुए दिन की छुट्टी लइके आए रहे ना। हाँ। हाँ। त चला, दुइये दिन तोहे छुट्टी मिले, तब चला, आपन पढ़ाई लिखाई ध्यान देहू, खाऊ पीऊ, कायदे से रहू। चला ठीक है माई, हम खाए पिए के ध्यान देब, लेकिन आपन बाबू के खाए पिए के ध्यान दू, तनी भैया भाभी के झगड़ा उगड़ा जिन करू। ठीक है बिटिया, ठीक है। हाँ, और बाबू के तनके शुगर वाली दवाई खियाए जाओ। ठीक है, ठीक है। ठीक है माई, चलत ही बाबू, चलत ही। बिटिया जा, तू ध्यान से पढ़ू, पैसा के टेंशन मत करू। ठीक है बाबू। हम आपन पेट काट के तोहें पढ़ावत हई, तू पढ़ लिख के माई बाप के नाम रोशन करू ने। ठीक है बाबू। वहाँ ध्यान से रहू, ध्यान से पढ़ू। ठीक, ठीक बाबू। ठीक, जा, जा। ठीक बाबू, चलत हई। जा बिटिया, खुश रहा, जा। ठीक बाबू। कहो हे। का हो? हमार पायलवा टूटा बा, कहिए से आई तय बनवाइबा? सामने करवा चौथ बाटे, कुल सथोए तरपरान रहा, कहबा पैसवे नहीं आइबे। यार, तोहरे कुछ समझ में आवत बा? एक बहिन तैयारी करत बा, ओमा कितना खर्चा बैठत, कुछ अंदाज बा? कुछ अंदाज बा? नदी के आड़ो, हरदम हमका कतौ माई दवाई बताइबे, कबहू बहिन की फीस, कापी, किताब। भैया। आई गई। चलत है तैयारी करे। तैयारी करे चलत हो? चला ठीक हो, माई बाबू से मिलू? हाँ, माई बाबू से मिले हैं, लेकिन हमके भाभी भैया से मिल ले। हाँ, जात हो, अच्छे से ख्याल करू। हाँ, भैया भाभी के नाम जल्दी जल्दी रोशन करू। 3 साल होइ गए तोहें पढ़त। ठीक है भैया। कब से आशा लगाए है हमार बहिन सफल होए, सफल होए। हाँ, अब नंबर हमरे गहना बाटे और चारों ओर सब बेच बेच लगावत हन। अरे, वो कहूँ दूर जात, ऐसे तोके बोले के चाही? चला ठीक भैया, हम जाते हैं। चल, अच्छा, ठीक हो। ठीक बा, जल्दी भाभी। जा पढ़ा लिखा। इतनी संस्कारी बहिन हमार बा, तोहरे अंदर त एको क्वालिटी ही ना देखात। हाँ, चूसत हईं तो संस्कार ना देखाई है। का करे इतना रुपयो लागत? तोसे पतियाई ना हमार बेकार बा, हम जाई कौनो काम धंधा करी। हाँ, जब हम कुछ कहै लागब ना, तब इनकर बाजा बिगड़े रहे, इहे माई बहिन, इहे माई बहिन। माइये बहिन के लेके रहा होतन, ना कहे हमका लिया आइले हन, जिंदगी ले लेत हन। ए, हाली हाली घसिया करता, तोहरे कब सैरात ना आइबे। फोन आई बिटिया। हेलो। अरे पूनमवा के माई, बुढ़ाई जब मोबाइल पकड़े तोहरे सौना, मोबाइल पकड़ा, ऐसे बतियावा। अरे, नाय समझत रहे कुछ। हाँ माई। हाँ बिटिया, और बतावा? ठीक हो माई, एक महीना होइ गया हमें बनारस आए, अब ना पैसा कौड़ी कुछ ना भेजू, कोचिंग के 50,000 होइ गई बा। अरे बिटिया, हमहू ध्यान किहे हई है, होई नाय पावत रहा है। चला रुका, तोहरे बाबू से कहत हई ना। कहत ही माई, हमार बहुत ये ना, हम इतना बेइज्जती होत ना, हमें लड़के लड़की के आगे खड़ा कर देते हैं, हमार बहुत बेइज्जती होत, हम बहुत शर्मिंदी हो जाइत है। ठीक है, ठीक है, तोहरे बाबू से हम व्यवस्था कराए के तुरंत भेजवावत है हाँ पैसा। माई, जल्दी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी पैसा भेजवावा। चला ठीक है, कहो बिटिया उहाँ गई, कोचिंग के फीस ओके लाग बाटे है, तू इहाँ खाए के पेट सोहराए के सोवत हया है, बा तोहरे कथौ खियाल? बहुत व्यवस्था करे कि उधार देवे खातिर ना तैयार हो, तोसे त कहे खेत रख दे रेहन, लेकिन तू कुछ कहते ना हो। यही लागे जा देखा के लेत रेहन, रेहन ले के बिटिया के पैसा भेजा, 50,000 ओकरे कोचिंग के फीस होई गे बा। ठीक, अब्बे जाते ही लागे हम जाते यार। जा, जा, ओके भेजा जल्दी से। गई बाटे समाज में, उहाँ लड़की लड़किया जब एकर कहत हन त शर्मिंदी होइ जात हमार बिटिया। जा, हाँ, इहाँ व्यवस्था करा, इहाँ बैठे के ना आइबे। आज हम तोहे खाहू न देब, बिना जब तक बिटिया के फीस न दे देबा कतौ से। हे भगवान, बूढ़ा त फरमाए दिहिन, अब व्यवस्था त हमही करे क ह। चली व्यवस्था कहीं से करी। एक्खे मेहरारू हो, शौक सिंगार हमार कई के बैठी रहत है। सरवा अइसन लागत है घरे के बिटिया पतोह हमही है। ई गोबर कचड़ा मचड़ा कुल हमरे नाम लिख देहे बा। हौदी झारी पानी नाई। बाप रे बाप, कुछ समझी में ना आवत। हे झगड़ुआ, कुछ पैसा रखे है? अरे बाबू, का होई पैसा इतना सबेर में तू? आज फिर पुनमी के फोन आए रहा, ओकर फीस 10,000 बढ़ के 50,000 हो गयल हो। अरे बाबू, तू कुल त जनते है, 4 महीने से काम धंधा कुल ठप्प बा, घरे बैठे आई, त कहाँ से पैसा लियाई? तू ससुर मेहर बसा आया, मेहरारू जवन कही उहे करबा, गोबर उठैबा। तब का करी बाबू? तब पच्छु वाला खेतवा रेहन रख देई। खाई का हो जाए? अरे बिटिया के फीस जमा करे क हौ, पच्छु वाला खेतवा रेहन रख देत हई। अब बाबू जवन समझ में आवे तवन करा, का करबा, अब ओकर फीसिया दे देबा। ठीक करा, ये कुल करा, हम जात ही रखे, बिटिया के फीस जमा करे क तो हम ये मेहरारू जवन कहे उहे करा। जा बाबू, जवन समझ में आवे करा। अब तो लागत न खाऊ बिना मरि जाब, लेकिन एक बात हौ, बिहान हमार अगर बहिन सक्सेस होइ गई न, आज खाए बिना मरत है, बिहान खात खात मरब। चला ठीक। का रे मनोहरा, अरे तोर टाइम है कि ना? 20% ना, अब 40% तुका ठोकब। जल्दी से जल्दी से आज व्यवस्था कर। प्रणाम सरकार। का हो, कैसे आया है? सरकार, कुछ पैसा की व्यवस्था कर देता। देखा, पैसा एक शर्त पे देब तोहरे, तू गरीब दुखिया है, तोहरे खातिर एक महीना हमरे तरफ से मुफ्त रही, और अगले महीना में 20% ब्याज चाही। ठीक सरकार, पाई पाई चुका दे। कितना चाही पैसा तुम्हें? सरकार, 50,000 रुपया चाही। अच्छा, तो कैश दे दी? नहीं सरकार, कैश ना, कैश ना। तब? कैश ना। कुछ बार कोड लेके आए हैं? नहीं सरकार, बिटिया खाता नंबर ला है, ई सरकार भेज देइहैं। अच्छा। हाँ। चला ठीक हो। सरकार, सझमा तक भेज देइहैं, बिटिया के फीस जमा कर। ठीक हो, अबे कुछ जनी आवत है, फिर एको तो भेज दे, काम हो जाए। ठीक सरकार। ठीक, जा, ख्याल करे रहे यार। अरे सरकार, जब कहबा तब पैसा मिल जाए। हाँ, ठीक। अरे जल्दी जल्दी भर तू न, पानी आवत बा, तोहूँ लेट करत ह। अरे भरा बेटवा भरा, ले जा हाली हाली। देखत हा पानी बरसे लगे, मैं जन धउन पाई। चल जल्दी जल्दी भर और तेज भर। अरे भैया ला। बे रे माई, लेटइ ते करत हई। ला, ले जा। तनी यहाँ सुन लेते, हरदम कामे कामे लगा रहत है, कब हम अरे पानी आवत है। पानी आवत है, धइ ले जाई बूढ़ा बूढ़ा करेर हन, चला। देखा, बूढ़ा बूढ़ा करेर हैं। देखा का, बेच बेच करत हो। एहर आनी पानी आवत, एकर ना देखत हैं। दाना पानी हर भीज जाए, ले गइन, इनकर अर्जेंटी आइ गया रहा। इनकर बहुत जल्दी अर्जेंटी आइ जात कुली बिना, अकाज जौने के रहे ओके ना करे देही। बहुत खराब बा पतोहिया, पतोहा। पुनिक माई रे। का हो? पैसा के व्यवस्था होइ गयल हो। अच्छा, अच्छा। हाँ, हरखू से 50,000 रुपया देहेन है, पच्छू वाला खेत रेहन रख दे है। अच्छा, अच्छा। हाँ, अब पुनमी तनकी फोनो लगा के बता देता, पैसा पहुँच जाई। अच्छा, भेजवाई दिया का? हाँ, भेजवाए दे, व्यवस्था होइ गया हो, तो उन्हें बता दे पूनम के पैसा भेजे, साँझ तक पैसा पहुँची, बता दे उन्हें। अच्छा, अच्छा। हाँ। हेलो, हाँ बिटिया। हाँ माई। तोहार बाबू भैया पैसा लगाए देहन। ठीक हो माई। पहुँचा कि नाहीं? रुक, देखा थी मोबाइलिया में। देख ला। हाँ माई, आइ गयो 50,000। हाँ, हाँ बिटिया, तोहार बाबू खेत रेहन धई के पैसा तोहे लगाएन है। अच्छा माई, और माई बताओ, ठीक है, खाना ना खाए कि नाय? हाँ बिटिया, हम ठीक है, तू आपन ध्यान द, हम तो घरे बाटी। अच्छा, अच्छा माई। हाँ, आपन ध्यान द, हाँ, पढ़ाई लिखाई। बाबू ख्याल करू, दवाई वाई उनका खियाए जाऊ, उनका तबीयत ना ठीक, उनका शुगर हो ना। ठीक है, ठीक है, ठीक है। ओसे पुनमी से कह देने कि तनकी ध्यान से पढ़े, हैं? बता। हाँ, हाँ। अरे बिटिया, खूब ख्याल से पढ़ू लिखू। पैसा हम इतने मेहनत से रेहन फेहन धई के तोहे देत हई न, जहिया बिटिया मन देखा तोहे सफलता मिल जाए। ठीक हो माई, ठीक हो। चला तब भैया देखा पानी आवत बाटे, बाल धरत हई, धई लेई। अच्छा माई, बाल ओल रख ले, ठोरैया के दाना तनकी भेजवाए दिही। चला ठीक हउए, तब आपन ख्याल किहू, अच्छे से पढ़ाई लिखाई करा। ठीक हो माई, ठीक हो, रखा। अरे मोरी माई, तोर बतिया। खड़ा रहा ही, हकड़ा जिन, तोहर माई बाप सुनिए। अरे का बतिया, पहले वो बताबी का इस बहिए तोड़ देबी लागत है। बुढ़ऊ गहन खेत धरे, जवन छठ लाइनिया लगाए बाटा, का गुबुर गुबुर खाइए, खेतवा धए उठे ते, तो हम आके बैठे रहत है। का हमें ना पता बा, का इतना तेज चिल्लात है, लगाई बा मुँह में। घर छोड़े के नाय मन कहत कमाए के, और वो माई के हिन कमाए कमाए दुल्हा लग बिहान सोड़िए, बैग टांग के ही रंग मारत के, हम आई तो है के मुँह ताकत दुश्वार हो जाए। बिहान नौकरी पाई जाए, हम नहीं आगे बढ़ब। नौकरी पाई जाए, अपन दुल्हा लग कोड़िए के चुंडा तो हर देखी है। तो के समझावे? के हमें समझाए, हम बुड़बक है क्या? मेहरारू से ब्रह्मा हारी गयन। ब्रह्मा हार गयन, तोहर बहिनिये का हुए, मेहरारू ना आए, पढ़ के जाए, आपन घर दुआर बनाए, दुल्हा ले कुड़े। ज्यादा जिन बोलू, तोहार बात हम थोड़ो मानब। बाबू खेत रखेन, बहुत अच्छा करेन, बहिनी के 50,000 फीस भेजेन है। बाबू कहाँ तोहूँ पढ़ाई लिखाई देहेन, नौकरी सौकरी पाई के होता तब बियाह के होता, जौन छिटकाए बाटा बीसन ठे। तोसे हम बोलब ना, त हमार जबान एकदम खराब होइ जाए, तोसे लड़े ना चाहित। खराब होइ जाए, अब तो काम निकल गया ना। आज उस चूल्ह बरे ना, देखी का गुबुर गुबुर खात है, हमार एक बात मानता ना। अरे चल, पानी दे। चल हम खाना बनाई लेब। देखिस कैसे जौन तोहर माई मामा भिर्री भिर्री हन ना, वो सब का चूड़ी थोड़ा पहने, चल। चूड़ी ना पहने हन। A few moments later. लागत खटक खरत जिंदगी चली जाई साला, स्वाद न मिली। पता न केकर फोन आत भगवान। कहित पुनमवा के माई के मोबाइल मत देवा कर, लेकिन झूठे दे देत है। साला उल्टे लागत है। अरे, फुटा के बचा। उठत ना चली तो। पुनमवा के माई। का हो? देख पता न केकर फोन आत रे, बहुत प्रयास करे उठेस ना, देख तो। ना उठता? देख तो। हेलो। हाँ माई। का बिटिया, कैसे बाटू? ठीक है माई, हम नौकरी पाइ गए, कलेक्टर होइ गए। इतना पढ़ाया लिखाया बिटिया, ट्रैक्टर होइ गए। ट्रैक्टर? आ सुना, देखा का कहत है। नाही माई, कलेक्टर। अरे पढ़ लिख ट्रैक्टर ना, कलेक्टर बिटिया बन गइल, आपन पुनमी कलेक्टर बनिया, कलेक्टर। अच्छा, अच्छा, पढ़े से कौनो नौकरी पाए से? अरे कलेक्टर मतलब बहुत बड़ी नौकरी है। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। अच्छा, हम ना समझत रहे। बड़ी बहुत। अच्छा, अरे बिटिया हमार पाई गई नौकरी, चाहे जवन भाई हो। हाँ माई, टेंशन वेंशन मत लू। अच्छा, अच्छा बिटिया, अरे बड़ी बात हो, हमार बिटिया नौकरी पाई गई। अरे बिटिया कब आवत है तै? बिहान आवत ही बाऊ। अच्छा, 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 बतिया, बतिया। चला, अब हमार बिटिया नौकरी पाई गई। माई, टेंशन तनको मत लू। अब हमार लोग का गरीबी दूर होइ जाए। अरे भगवान। चला, अब तो हमार बिटिया बिहान आए तब मिठाई बटे। अरे मिठाई का पूरा गाँव अब मिठाई खाई कि तू टेंशन का लेत हउआ? चला, इतनी हमरे खुशी आई गई। हमार खेत कियारी धई के हम अपने बिटिया के पढ़ाए लिखाए, हमार बिटिया सफलता पाई गई। बिटिया आवे के कहे रही, भाई आए ना आए। कहो अम्मा, ई बतावा, हमहू अपने नैहरे से आइत है, ऐसे लखत हो, तोहर देखे त मुँह टेढ़ रहत है। जब लखई के रहत लखतई रहे, लेकिन अब बिटिया के लखई के बा। अरे लाई चबाना लेके आई ससुरे से ना, काहे ना लखबो? अरे ससुरे जाए तब आई। हाँ, पढ़ लिख के आवत है, तनी बेला नौकरी चाकरी पाई गई बाटे है, तोहरो दिन लौट गया, हमरो दिन लौट गया, गरीबी दूर होई गई। अरे देखू, तोहे साड़ी से लहंगा लटकाई देही, नौकरी पाई गई, दुल्हा लेके तोड़ी है। हाँ यार, मैं पहुँचने वाली हूँ। कहाँ तक पहुँचे हो अभी? अरे यार, पहुँच गए हैं, मतलब गाँव की एक गली है ना, उसमें पहुँच गए हैं, जाने वाले हैं। आप बताइए, आप कहाँ पहुँचे हैं? मैं भी घर पहुँचने वाला हूँ। एक बात कह रहा हूँ ना। क्या? टाइम मिले तो तुरंत कॉल करना। ठीक है यार, करेंगे यार, घर पहुँचने वाले हैं, थोड़ा टाइम तो दो। चलिए ठीक है, हम समझ रहे हैं। ठीक है। रखते हैं, बाय। रखते हैं, सेम टू यू। जा रहे हैं। अरे अम्मा, तोहरे बहुत जूपर आहन, कितना ढील हन। ला पकड़ा मारा। अरे मम्मी। बिटिया आई गई। बैठा बिटिया, बैठा, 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 छोड़ा बहिनी। आ धर के लिया आवता। और भाभी बतावा, ठीक है? हाँ, ठीक तो है। तनी मुड़िया निहुराइ ले तू ने, भगवान। अरे भाभी, का बताई, इतना बड़ी होई गई, भगवान इतना बड़ा कइ दिए हैं। ललचियात हो का हमरे बड़ैया पे? केहू बड़े पद पे चला जात ना और दब कर रहत है, निहुर चला कर। रुको, बाबू के पास फोन लगाते हैं, देखे पहुँच गए कि नहीं घर। हम तो पहुँचे ही गए। हेलो। हेलो। हाँ बाबू, घर पहुँच गए कि नहीं? पहुँच गया, बहुत देर कर दिए फोन करने में। अरे यार, मम्मी, भाभी भी इतना मतलब तैयारी में बैठी थी, हम आए, वो लोग फूल माला से सब स्वागत कर रही थी हमको, क्या बताएं, इतना खुशी आया, घर आके इतना खुशी हुई, क्या बताएं। चलिए ठीक है, कुछ सब बात छोड़ो, हम ये कह रहे थे ना, हाँ। शादी के लिए बात कर लेना। ठीक है बाबू, लेकिन हमको बहुत डर लग रही है पापा मम्मी से। अरे भाई, डरने की क्या जरूरत, जब प्यार करना तो डरना क्या है? ये तो सही बात है, लेकिन क्या बताएं, मेरी जो पापा है ना, बहुत मतलब खड़ूस हैं। अरे खड़ूस से क्या होता है भाई, जब मेरा साथ दे रहा है तो खड़ूस से क्या होता है? मैं अपने पापा मम्मी से जा रहा हूँ बात करने, ठीक? हमारी जो भाभी नहीं है, वो बहुत ज्यादा ही थोड़ा अरे भाई, तुम जॉब करने वाली, मैं जॉब करने वाली, उनसे हमको बहुत डर लगता है। कमी क्या है? यार, हमको पता है, लेकिन चलिए ठीक है, कहेंगे। लेकिन रुको, रखी, रखी, मम्मी आ रही है, प्लीज रखो। ओके, ओके, ओके। बिटिया। हाँ, अम्मी। तू नौकरी पाइ गऊ बिटिया, हमार दिल भर गया, हमार इच्छा पूर होइ गई। अब एक इच्छा हमार और बा। का? एक अच्छा लड़का हम देखे है, तोहर शादी कइ देई, तोहई कन्यादान दइ देई, तब जान ल हमारे हक पूर होइ जाए। अम्मी, चाहे जवन तू करा, लेकिन हम तोहार कुल ख्वाहिश पूर करब, लेकिन एक कहना न मानब। का हो बिटिया, ना मनबू? हम अभिषेक इंजीनियर से प्यार करी था। हम उन्हें शादी करब। बाप रे बाप, अपने पसंद से अपने प्यार कइलू हो? हाँ, वही मेरे साथे पढ़त रहन, उन्हें से हम प्यार करी थे, इंजीनियर हन। अरे, हमहू सब कुछ रहे हैं, हमहू सबसे इजाजत लेहे रहू, ऐसन काहे कइ दुहू? आजकल ये फैशन है, दुनिया में सब ये हो रहा है, जो पढ़े लिखे हैं, अपने मन से कर रहे हैं। अरे बाप रे बाप, हम इतना लाय लगाई, हमार इच्छा नाय पूर भई, हम अपने मन से शादी किहे होइत, काहे के नकिया काट लिहू हमार? इज्जतिया में तो वाट लगाई दू, अब हम का करी? इतना पढ़ाई लिखाई का के तो हैं? ये क्या हुआ मम्मी? काहे रो रही हो? बताओ, इतना अच्छा दामाद, अभी फोटो दिखाएंगे तो आप खुश हो जाओगी। अरे मम्मी, मत रो। अरे अम्मी, उठा, ई का होइगी तोहरे? अरे हमार, तू तो नकिया काट लिहू, अब का हम तोसे कही? अरे मम्मी। तू अपने मन के हू, जाते तोहरे बाप से बताई पहले। अरे पापा से बताइए तो हमको लगा डांट खाए के पड़े अब। का बे, काहे पुनमे रोत है? का बतिया बतैबू? का बताई, पुनमी जहाँ पढ़त रहे, वहीं अपने पसंद का लड़के खोजब कहा तो हम उहे शादी करब। अरे, ऐसा ना हो सकत, तोहाँ गलतफहमी होई। नहीं। अरे, हमार बिटिया सन कही ना सकत, तू काहे रोत हऊ? बोला, अच्छा, चला, पुनमी के ले चला। चला, तू झूठा परेशान हो, चला। काट ले। अरे, नाही, चला, चला, झूठा तू परेशान हो, चला। चला, झूठा रोवत हऊ तू। चला, चला, देखा, पूछा, का कहा। का रे पुनमी, तोर माई जौन बात का सही हो? का बाबू? ते कौनो दूसरे लड़किया से प्यार करत ही? आय? हाँ पापा। अरे हमरे मैया, ते का चाहत हई? आय? ते ई बात का झूठ बात है, का झूठ बात है? नहीं पापा, सही बात है, हम प्यार करी था अभिषेक से, इंजीनियर। अरे हमरे मैया, प्रणाम सरकार। तो भाई चूतिया लगी थे। का बा सरकार? हैं? आज क्या दिन बा जो है? पैसा दे, चल पैसा दे। अरे सरकार, मिल जाई पैसा पर। अरे मार। अरे सरकार, बिटिया का आई बाटे। सरकार, पहले पैसा दे तुरंत। ए अरे बूढ़ा, सरकार, मिल जाई पैसा। पैसा दे। सरकार, पाई पाई चुका है, बस अबे, सरकार, अबे, कुछ दिन और दे सरकार, अबे तोर सरकार। अरे सरकार, कुछ दिन और सरकार दे ना, दे। अबे तो दाढ़ी बाढ़ी को नोच नाच फेंक दे। बता, बता। सरकार, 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 पाई, पाई। अरे भैया, का पहले पैसा देते। अरे भैया, आप बिटिया, तू चुप रहा, बिटिया, तू चुप रहा। बाबू? हम इनका कर्जदार है बिटिया, चाहे जवन करिए, हम कुल सहे क पड़ी बिटिया। कथा कर्जदार है बाबू? सुना बिटिया, बतावत ही, जौन तू कलेक्टर बनी हो ना, ये सरकार के देन है। अच्छा बाबू, हम ना जानत रहे बाबू। तू जवन सोर धोवत हऊ ना, सब इनही के देन बाटे। कलेक्टर बन के जवन तू अपन मनमानी करत हऊ बिटिया, मत करा बिटिया, मत करा। को चाचा, का बात बा जवन इतना तू रोवत है? अरे बाबू, का तो हम बताई सरकार, चला बतावत है। कुछ घबराए वाली बात हो का? हाँ बाबू, सरकार, सरकार। अरे चाचा, चुप रहा, काहे रोवत है तू? सरकार, ई खुशी का आंसू है सरकार, हमार बिटिया कलेक्टर बन गई सरकार। जैसे 6 महीना बिताया सरकार, एक महीना और बितायल सरकार, एक महीना। देखा चाचा, भाई, हमरो खातिर सौभाग्य के बात हो। ई जान ला, केहू केहू घरे परमात्मा के आशीर्वाद बरसेला भैया। सरकार। चला, कहियो हमरो काम पड़ी, जा, आज से तोहार पैसा हम माफ कर देते ही। कुल पैसा माफ सरकार? एकदम से माफ। अरे सरकार, आपकी जैसन केहू ना सरकार। ठीक चाचा, फिर मिलब, ठीक हो? ठीक सरकार। ठीक, जय राम, जय राम। जय जय। बिटिया, ऐसन करबू ना, तोहार बाप मर जही, का होए? अरे माई, ऐसन ना होए। हम बतावा, इतना मतलब अच्छा नौकरी पाए गए, तोह लोगन के खुशी मनावे के चाहे, तोह लोग रोवत हाथ गया। पूनम, जौन तू करू रे बिटिया, समझ लग नाक कटा दू हमार। तोरे सामने देखे तू, सरकार हमें कितना मारे ना, आज तक केहू हमार रोवा ना टेढ़ के पाए रहा। अरे पापा, हमसे गलती हो गई, खाली हम प्यारे करे है ना, और कोनो तो मर्डर तो ना करे है ना। प्यार करू, लेकिन तोरे सामने बाप मार खा बा तो अच्छा लगा? नहीं पापा, गलत लगा, लेकिन अब का उनकर बताई? कर्जदार 50,000 रुपया लेके तोहे हम पढ़ाए लिखाए, कलेक्टर बनाए, आज तू उड़त हऊ। पापा, हम का कि खाली प्यारे करत हई और कोनो गलत काम नाहीं करत हई। हमरे इच्छा से कहे हो तू शादी बियाह, हम सब अपने खुशी से करीत, तू अपने मन से करत हऊ, हमार नाक कटाई लहू, कौन एहसान करत हऊ, कौन अच्छाई करत हऊ? बिटिया, आधा पेट काट तो हम पढ़ाए, दिन रात एक कइ दे, फटा पुरान कपड़ा तोहार माई पहनी, एक के साड़ी से बितावत हईन, लेकिन तू खानदान में नाक कटाए दू हमार। नाहीं बाबू, हम का के तोहसे हाथ जोड़त हई, हमार उन्हें शादी कराए दे बाबू, हम और कुछ ना चाहब तोहसे। अब तू जवन करबू बहनी, उहे मानब, जवन जाए जवन करा। चला पुनमी क माई, ई तो नाक कटाई दे। अपने मन को होई। जो डूब के मरियो। हाँ यार, अरे इंजीनियर यार, क्या बताएं आपको, हमारे जो मम्मी पापा हैं, मान ही नहीं रहे इतना, मतलब रो रहे हैं, सब कुछ कर रहे हैं, सोच रहे हैं ऐसे मान जाए, ऐसे मान जाए, वो लोग मान ही नहीं रहे हैं। और हमारी जो भाभी है, वो तो इधर उधर से ताकती झाँकती रहती है, हम आपसे बात ही नहीं कर पा रहे हैं। क्या बताऊँ, हमको बहुत देख के जलती रहती हैं। देख, कैसन अम्मा घबरान हैं, चाय बनाई दे। अरे, कैसन आवाज आवता? क्या बताएं, आप ठीक है ना? जैसे कौनो लड़की बतियात। इंजीनियर यार, क्या बताएं आपको, बोल रहे हैं, मम्मी पापा को मना रहे हैं तो। यार, हम इतना प्यार करते हैं आपसे, हम रह ही नहीं पाएंगे यार आपसे, हम क्या बताएं, अब मम्मी पापा ई तो हमार बिटिनिया लागत है। करो, बनाओ। बस, बस। और बताओ, क्या कर रहे हो? मम्मी पापा मान ही नहीं रहे तो अब क्या करें, हम इतना प्यार आपसे करते हैं, क्या बताएं यार। अरे भाभी। ई का है? ई के इंजीनियर है? अरे भाभी, वो हमारी सहेली है। सहेली इंजीनियर, कैसन प्यार वार चलत बा? हमारी दोस्त है, वो किसी से प्यार करती, वही हमसे बता रही थी। तो कैसन तू उदास हौ, कोमल कोमल चेहरा लेके, तू कैसन उदास हौ, प्यार प्यार करत हौ? क्या वो नहीं मान रहा, वो क्या मान रहा, ई सब का होत बा? आप कैसन गाल उचारत हैं हमार? इतनी मासूम हौ तू, कवन नदी गाड़ा तोहे पूज लिहे बा, हमसे छिपावत हौ? और अब तू ज्यादा ही बोलत हौ, मम्मी बताई थे तुमका बहुत ज्यादा पूजे बूते। अरे मइया बाबू, जौन तोहार दुल्हा हन, ओनही त मनई बढ़ाए हन। तोहार भइया नाई हन ओ। तू सुना पहले हमार बात, तू हमरे परधी मत परा, ठीक हो ना? तू हमरे पीछे पीछे चला, अब हम तोहसे बड़ी है, ठीक हो ना? शांत रहू, ज्यादा बकवास जिन करू, माँ फोन दे दू। खेत रुपया पैसा भाई दे, तोहे पढ़ाएन है। अब हमें जानतू ना। तोहे हम मार नहीं आइब, मार नहीं आइब, जान भले खट लिए जानो। ए, अब जानतू ना। इंजीनियर, इंजीनियर से लव, लव करत है, मन बड़, मन बड़ का जानी के हाँ के। मारो। ए! है हरामी। चल से बताई थे हम। कहो है, कुछ सुनत सुनत है कि नहीं? हटा, हटा, ज्यादा दिमाग खराब बा। तोहार कहाँ एक्टिंग चैटिंग चलत बा? तोहरा कतौ चलत बा का? ई कुल का पगलात है का, ई कुल बात बोल के? अरे जौन तोहरे कलेक्टर साहिब हैं। हाँ, बहन कलेक्टर बन के तू जरबे करबू। जरत है। का जानी कौने इंजीनियर से बहुत प्यार वार चलत बा, पता ना पाया। अरे पगला नहीं का, हमार एक बहिन बा, ऐसे करे रे। कलेक्टर बने गए रहन, खानदान मार लगाए दिहिन, नाक कटवाए दिहिन, कहत रहे जिन पढ़ावा लिखावा, शादी ओदी तक बात होत बा कलिया में। सही में? सही में का? हमार बहिन है तो मार नहीं आई तो का, आज हम रातों रात मुँह आई गई। ऐसन करता? तब का, कहाँ जाता पूछे? चल, आओ, आओ, चल, आओ, आओ। कबो हमारे बात नदी गाड़ू विश्वास ना किया, नाश कई दिन कांड। करे पुरमी क माई, बिटिया के टेंशन त 15 दिन से खाना पानी ना करत है। आज रतिया में हमरे एक बात दिमाग में आए से। का दिमाग में आए? जवन बिटिया खुशी हो, अपना खुशी। हमार बिटिया कम से कम सोच समझ के देखे हुई, अच्छा लड़का होई। अरे कलेक्टर बाटे, ओकरे अंडर में कितना वर्कर, कितना लोग काम करत हैं, उ गलत न करत होई। जवन कर दे, करे दे, अगर अच्छा लड़का तो होई, करा दे बियाहवा, जानी? हाँ, हम ही चाहत ही पुनमी क माई ने कि लड़का गुणवान रहा, धनवान रहा, हमरे बिटिया ख्याल रखे, माई बाप की इज्जत करे। हाँ, हाँ, संस्कारी रहे भाई, इज्जत भाव करे माई बाप के, परिवार के। इहे चाहबे करे। करे माई। का बेटवा? मेहररुआ हमार का कहत रे? का कहत भैया, बतावा। बाबू, का कहत देखत है, कहत बा कि बहिनिया पतन कौने लड़का से बतियात रही, का ई सही हो? चुप रह झगड़ुआ, चुप रह, जवन करेस बिटिया करेस। सही में बाबू? हाँ करेस, का करबे अब? का करबे भैया? हम तो ओकर बात ना माने, ओसे लड़ाई कइले है बाबू। चुप रह, चुप रह बचवा। अरे बाबू, तो नाक कटाई देहेस बाबू तब तो। अब चुप रह, कुल करे कराए से का फायदा? चुप रह, जाए दे। हाँ। अब बिटिया खुशी, हम ना खुशी। ई तो बात बाबू सही कहत है। पुनमी क माई बतावत रही कि लड़कवा इंजीनियर है। नहीं, हमहू के बतास इंजीनियर है। चल जाए दे अब। सही कहा, जहाँ बहिन के खुशी वही हमहू सबके खुशी। करे बियाह, बस लड़का अच्छा होए के चाहे, जौन हमरे बहिनी के ख्याल करे, माता पिता की इज्जत करे, संस्कार रहे, गुणवान रहे। हाँ। सही कहा बाबू। चल। बेटवा बिटिया के आगे न सब लाचार हो जात बाबू। चुप रह जाए दे। चुप रहो बेटवा, चुप रहो। बिटिया समझदार होई गे बा। ज्यादा हमारी इज्जत चली गई। अब जवन इज्जत गई, गई। अब लड़की के उही के संगे बीते, वही के साथे शादी करा। जाए, चल, ओसे अच्छे तरीके से बतियाए के लड़िका बोलाए के बात कइ ले माई। हाँ भैया, हाँ। ओसे चला बतियाए जाए बाबू, लड़िका के बारे में अच्छे से पूछ जाए, चला। बोला। चला, चला, बतियाए ले, बातचीत कइ ले, जौन करे के कइ दे। बैठ बूढ़ा। अरे। अरे पुन्नी। हाँ भैया। जवन तोर भाभी कहत कुल सही हौ? कहत बा तै पता न कौने दूसरे लड़के से बतियात ही, इंजीनियर हौ? हाँ भैया। ते का चाहत है, बताए दे, हमहू के बताओ कुछ। हम उनसे प्यार करी त हम उनसे शादी करबे। अच्छा, इते ही बताओ, अपने खानदान में कुल अलाउ हौ? गांव देश का कहे, बताओ? अपने खानदान में अपने का, गांव देश में केउ नौकरी करत है? ना, ये तो बात सही हो। तब? लड़का नौकरी करत है। हाँ। और अंदर ओकरे बताओ, अच्छाई का हो? उनकरे अंदर इतना अच्छाई हो, छोट बड़े की इज्जत करत हैं। चल ठीक हो, संस्कारवान हो? एकदम है। गुण बा ओकरे? एकदम। खाली नौकरिये करत है? नहीं, नौकरी ना, पूरा बड़े छोटे लोग के सबकर मतलब आदर करत हैं और इज्जत भाव से बात करत हैं। चल, तोर बात हमने मानत है, बबुओ मान, माई मान, तोर भाभी खाली राजी ना होत, ठीक हो? हम भाभी के मनाए लेबे। चल ठीक हो बाबू, जौन तू पूछे वाला रहे उहे पूछ ला। का रे पुनमी। हाँ बाबू। लड़कवा अपने जात के हो ने? बतैबी कि ना बतैबी? नहीं। अभी बियाह ना होई झगड़ुआ, बियाह ना होई। सही कहा था बाबू, ई कुल में खाली आग लगावे चाहत भी, कुल में बर्बाद करे चाहत भी, बियाह ना होई, बियाह ना होई, बियाह ना होई। भाड़ी जो करे लगे सर, चल। अरे भैया, चाहे केउ खुश रहे, चाहे केउ नाराज रहे, चाहे माई नाराज रहे, चाहे बाबू नाराज रहे, चाहे भैया नाराज रहे, केउ भी नाराज रहे, हम आपन बियाह कई के रहब, चाहे जवन हुई जाए।